नकुना बजावत बाटिन, पता नहीं हियाँ नहाए आए बाटिन कि सोवे। अरे लाग गए होए नींद, थकी मांदी बाटिन। कौन हियाँ मजदूरी किहे बाटिन, जौन थक गए बाटिन, घोड़ा बेच के सोई हैं? काहे, बेचारी अम्मा बोरिया नहीं ढोई के लेके आई? केतना वजन बोरिया रहा, केतना सामान ओकरे अंदर भरा रहा ठूस ठूस के। हमहू तो पर्स लेके आयन है। अरे दादा रे दादा, बड़ा वजन रहा तोहार खाली पर्स, जेमा एको रुपया नहीं रहा, और कोनो चीज के तो बात छोड़ो, खाली वो लिपस्टिक छोड़ के। केतना किलो के लिपस्टिकिया धरे रही अपने परसवा मा, जौन तोहार परसवा वजन होई गए रहा? अब बात ना करो ज्यादा, अम्मा का जगाओ, नहीं तो हुआँ भीड़ होई जाई। ना नीक से नहाए का मिले, ना खाए का। जब ये जागे तब तो जगाई, कुंभकर्ण ये सोई बाटिन। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ओ हो हो। अम्मा, ए अम्मा, ये ना जगिहे वगिहे हमसे, हमरे बस के बात नहीं बाटे इन्हें जगाई। अरे तनी नीक से जगाओ प्यार से। तो तू ही जगाई लियो। अम्मा, ए अम्मा। मोटकी, ए मोटकी, भैंसिया, उठ जा। तनी जुबान संभाल के सीधे से बोलो, मोटकी मोटकी भैंसिया भैंसिया करत बाटिन हमरे अम्मा का। इनके इतना हिम्मत होई गए दादा। अरे हम जानबूझ के मोटकी भैंसिया कहेन, जौने गुस्सा के मारे रिस मा जागी जाए। अच्छा, तोहार जो यही मेर बोली सुन के जाग जइहें न कहूँ, तो तुहें हजार गारी गरियइहें, तो हमें ना बोली कुछ। अरे पहिले जागे तो। अम्मा, ए अम्मा, गेंडा, ए गेंडा, बुलडोजरवा, ए बुलडोजरवा, उठ जा सीधे से। ए मोटकी गेंडा, ए हथी नंदनवा, ए भैंसिया। अरे दादा, इतना बिसेला डकार मारे बाटिन कि मुँहा से गंध मारत बाटे। खा लिया थिन, हजम नहीं कर पौतिन। इतना के कहा था ठूस के खाए का इनका कि हजम न कर पावे। ए सुनो, का मुँह बाए खड़ा बाटे? चुपचाप से हियाँ से चल दियो। हम सुबेरे सुबेरे हियाँ ये कुल सूंघे आए बाटन का? जब जगिहें तब नहा लीहें, चल दियो चुप्पे। अरे दादा, रहाइस नहीं होत बाटे, इतना खतरनाक डकार मारिन है। अरे चलो। चलो चलो, आवत बाटेन तोहरे पिछवा। देखो दादा, ये दुकानी मा सोवत बाटिन। ए बहन जी, ऐसी तनी हरियन देखो। अरे केहू नहीं देखात बाटे इनके आगे पीछे हो, पता नहीं के इन्हें छोड़ के चला गए। बहन जी, ए बहन जी, बताओ ले हाल, ये हमार बतिया सुनते नहीं बाटिन, अब का करी? ए बहन जी, बहन जी। भैया, कोनो कोनो मेहरारू तो गजबे रहथिन। बताओ, इतना बार गोहरायन, इनके अखिया नहीं खुलत बाटे। ओहो, पता नहीं का खाए बाटिन दादा, बहुत खराब डकार मारत हईन। ए बहन जी, बहन जी। ओहो, अरे दादा, इतना खराब डकार तो आज तक कबो जिंदगी में हम अपने न सुनेन न सूंघेन। ये ऐसे न उठिहैं, इनके मारे हम दुकान नहीं खोल पाइत बाटेन, ऊपर से ये चारों तरफ बदबू फैलावत बाटेन डकार मार मार के। का बताई, हमरे पूरा सामान का महक खराब होइ जाई इनके चक्कर मा। हाँ, हम तो फंस गए बाटेन गजब दुविधा मा। का करी, हम मेहरारू जात हुए, उन्हें छुआ नहीं चाहतेन। इनके लई जाए के पता नहीं कहाँ फेंक के उतन, उ हमहू का नहीं मालूम। केहू लागत है इनके सथो नहीं आइस कि लइके गए होतिन है। हाँ, नहीं तो हियाँ पड़ी बाटिन घोड़ा बेच के। चली देखी दादा, कैसो कइके उठाई। बैगवा देखो, कैसे मुड़वा के ऊपरा धई के सोई बाटिन। बैगवा खींची, कौन पता तब्बे जागे। अरे, क्या हो गया? अरे साहब, मैं बहुत देर से परेशान हो गया हूँ। इनको देखो, कभी से उठा रहा हूँ, ये उठने का नाम ही नहीं ले रही हैं। ऐसे ये घोड़ा बेच के सोई हुई हैं। कल रात में मेरी दुकान में आकर सो गई। अब बताओ, दोपहर हो गया है, अभी तक इनकी नींद नहीं खुली। मैं इनको उठा उठा कर आवाज दे देकर परेशान हो गया हूँ। जितनी बार मैं इनको आवाज देता हूँ, उठाता हूँ, उतनी बार ये डकार मारती हैं और इतनी बदबूदार डकार मारती हैं कि क्या बताऊँ। इनकी डकार से तो और ज्यादा मुझे परेशानी हो रही है। मानते हैं इनका पेट सही नहीं होगा, ये डकार के जरिए गंध छोड़ती होगी, इसीलिए इधर इतना बदबू फैली हुई है मुझे लगता है, क्योंकि ये भंडारे में पूड़ी के ऊपर पूड़ी के ऊपर ऐसे दागती है कि क्या बताऊं। मैं तो इनको खाता देखता हूँ तो मुझे अचंभा होता है कि ये इतना कैसे हजम कर ले जाती हैं। देखो साहब, देखो कितना बदबूदार डकार मारती है। बैग उठाओ इसका, बैग। वह हमहू सोचित बाटेन साहब। ओह, आह, पता नहीं काव भर के रखे बाटिन, तनको हिलत डुलत नहीं बा ई बैगवा, जैसे लागत है ईटा पाथर भरे बाटिन दादा। ओह! के हुए? छोड़ हमार बैग, छोड़। अरे दादा, हमार बैग ही चली है जात बाटे। अरे तनी देख लेई, हमरे बैगवा में से कुछ निकारिस तो नहीं, चोराइस तो नहीं? हम कुछु नहीं निकालेन, कुछु नहीं चोराएन, बस खाली तुहें जगावे के रहा। तो ऐसे के जगावत है, आय? अरे तो क्या करे वो, कब से तुम्हें जगा रहा है, तुम्हारी नींद ही नहीं खुल रही है, ऐसे घोड़े बेच के सो रही हो। अरे लेकिन साहेब। क्या साहेब? मैंने ही उसको जगाने को कहा था। कब से तुमको जगा रहा है, तुम जगने का नाम ले ही नहीं रही हो। ऊपर से बदबूदार डकार छोड़ रही हो। कितना बदबू फैला कर रखा है पूरे वातावरण में, तुमको कुछ समझ में आता है? अरे साहब, इतना बुरा गंधात है। अरे नहीं, मैं ये बुढ़िया को कई दिन से नोटिस कर रहा हूँ, जब देखो तब ये भंडारे में लटकी मिलती है। अब इतना ठूस ठूस के खाएगी तो जाएगा भी कहाँ, आखिर गैस ही बनेगा। और तेरे साथ जो दो तीन नमूने थे, वो लोग कहाँ गए? अरे दादा, झिनकुआ कहाँ गए, कलुआ कहाँ गए और छिपकलियो गायब है। देखो, हमका यहीं सोवत छोड़ गए, ना जानी कहाँ अपना चला गए। अरे दादा, कहूँ घरे तो नहीं चला गए हमें यहीं अकेले छोड़ के? साहब, जब हम लेटी रहेन ना, तो वे दोनों नमूने, मतलब हमार बेटउए साथे रहे और हमें लागत है हमका छोड़ के चला गए। हाँ, तो छोड़ के जाएंगे ही ना, जगाए होंगे। कुंभकर्ण की अम्मा बन के सो रही होगी, तो क्या करे, बेचारे चले गए। अरे दादा! अब लियो ले हाल, फिर बैठ गईन। अरे उठो, उठो, वैसी जाओ, जाए के ढूंढो, ऐसे बैठे काम नहीं चले का है। ई टोपिहवा के चक्कर में हम आपन दुखो नहीं मनाए पाइत बाटेन दादा। अरे रुकी जाओ, जात बाटेन, मार गुन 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 लगाए बाटे कब्बे से। हाँ, हेलो, अच्छा, आता हूँ। अब का होए हमार, चली अब ई दर छोड़ी दादा। उहे भतार काटी छिपकलिया हमरे बेटउआ का बहलाए फुसलाए के लइके गए होए अपने साथे, नाही तो हमार बेटउआ हमका अकेले छोड़ के कहूँ ना जात दादा। और उ नास काटा, उच्छिन काटा कलुआ चला गए साथे मा, नाही तो ऐसे कहत है, "हमार अम्मा, हमार अम्मा", बड़ा मोहगर बनत है अम्मा के। और आज देखो कैसे सब छोड़ के चला गए हमका। अरे जाओ भाई, जाओ। अरे दहजरा के पुतवा, जाइत बाटेन, धइ लियो आपन दुकान अपने खोपड़ी पे। कब्बे से लगाए के रखे बाटे, जाओ, जाओ, जाओ। मार जीव कचुआए के धइ दिए बाटे हमार। हम तो वैसे दुखी बाटेन, ये और हमें दुखी करत बाटे। आफत जोति डारिस ई मनई। का करी, कहाँ जाए के ढूंढी? का करी, कहाँ ढूंढी? ए भैया, हमरे झिंगुरवा का देखेव का? कौन झिंगुरवा? अरे साहब, उ छिपकली के साथे रहा। लगता है ये औरत पागल हो गई है। बताओ, झिंगुर छिपकली ढूंढ रही है। हमहू हाँ मा हाँ जवाब दे दीत बाटेन। बहन जी, सुबह झिंगुर दिखा था। कहाँ, कहाँ, कहाँ? हमरे सामान मा। सामान मा? अरे हाँ, घुस आए रहा कहूँ से। जब बोरिया खोलेन तो फुदुक के निकरा, लेकिन छिपकली तो नाही रही ओकरे साथे। दहजरवा के पुतवा हमसे मजाक करत बाटे। कहो भैया, हम तुमका भैया भैया करी थन और तू हमसे मजाक करत बाटे हो? अरे नहीं बहन जी, अब तुम झिंगुर छिपकली ढूंढती हो तो क्या कहूँ मैं तुमसे? बताओ, इतने बड़े कुंभ मा केहू झिंगुर और छिपकली ढूंढे? झिंगुर हमरे बेटवा के नाव है, सब ओका प्यार से झिंगुर बोलत है, वैसे ओकर नाव झिनकुआ है। और छिपकली? और ऊ हमरे बेटवा के दुलहिन है, नाव ओकर छिपकली नाही बाटे, हम ओका छिपकली कही थन प्यार से। अरे तो सीधा सीधा नाम हुलिया बताओ ना, ये झिंगुर छिपकली क्या है? ई नारियल केतने का है एक ठू? जब तुमका झिंगुर का ढूंढे के बाटे तो नारियल का करबू? तोहरे मुड़े पे फोड़े का है। अरे सच में ये औरत पागल लग रही है। अब का करी दादा, चली पहिले वह सबका हेरी, बाद में निपटब इनसे। जौन जरूरी बाटे, चली पहिले वह सबका ढूंढ लेई, फिर इनके लगे तो जरूर आइब। हाँ, दहजरा के पुतवा, हम वैसे परेशान बाटेन और ये और परेशान करे बाटे। कहा था पागल लगती है, इनका बार पकड़ के नोचित ना, तब जनते कि हम पगले बाटेन। का करी, कहाँ का जाई, रोए रोए हमार जीव उफनात बाटे। दहजरवा के पुतवा, केहू ढूंढहू नहीं आवत बाटे हमका। ढूंढहू आवा चाहत होइहैं तो छिपकलिया नहीं आवे देई। हाँ, वह कहत होई कि अम्मा सोवत बाटिन तो सोवे दियो, का करे परेशान करबो। चलो तोहली हमरे सब घूमा फिरा जाए। अरे उ कहे तो कहे, लेकिन हमरे बेटउआ का तो सोचे के चाही। उ दहजरवा के पुतवा कम नहीं बाटे। देखो केतना बढ़िया बना बाटे ना ई। हाँ, हमरे सब ससुर ना जानी कहाँ पड़ा रहन आई के। जब ढूंढबो, घूमबो, फिरबो, तब तो जनबो कहाँ कौन चीज बाटे। अच्छा, अब चलो, बहुत देर होइ गए सुबेरे से घूमत। अम्मा जाग गए होइहैं तो सोचत होइहैं ना जानी कहाँ चला गए सब हमका छोड़ के। हड़बड़ा जइहैं बेचारो। अरे बेचारो, वो बेचारो ना हड़बड़इहैं, उठिहैं सीधा भंडारे में देखाए पड़िहैं, जहाँ पूड़ी सब्जी बनत होई, वही के लगे। उनका खाली खाए का देखात है, खाए के अलावा और कोनो दूसर चीज देखात है का? उनके चक्करे में तो हम घुमहू नहीं पाएन। अरे जो वहू आ जातीन तो वहू ना घूम लेतीन हमरे सबके साथे। हाँ तो जगाए तो रहेन, जागिन का? हिलाए हिलाए थकि गएन हम, पूरी धरती डोलि गए, लेकिन तब्बो वह ना डोलिन। अइसन मनई कहूँ ढूंढहू पे नाहीं मिलिहैं। सही है दादा, अगर कोनो चोर आइ जाए ना, कुल चीज चोराए के लइके चला जाए, तब्बो तोहर अम्मा नाहीं उठिहैं, भैंस ये सोवत रहिहैं, पड़ी रहिहैं। बहुत ज्यादा ना बोलो। हाँ, देखो कैसे बुरा लाग गया उनके सपूत का। सही बात बोलित बाटेन हम। हाँ, जानित हम तू कितना सही बाटियो, चुप्पे रहो सीधे। हम चुप्पे तो हइये हन, तुहिन कहत बाटो कब्बे से, अम्मा नाहीं उठिन, अम्मा नाहीं घूमे का पाइन, अम्मा, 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 अम्मा के रट लगाए बाटो कब्बे से। जब रहथिन साथे तब्बो अम्मा, नाहीं बाटिन तब्बो अम्मा। अरे कहूँ परदेस में हेराए जइहें तो के ढूंढी, बताओ? ढूंढे का जरूरते का है? का हो? अरे हम कहत बाटेन नाहीं हेरइहैं, उनका सब रस्ता पता है। हमरे खून के खुशबू लिए चली अइहैं घरे तक। देखो, ई कौन मेर तू बतुआत बाटियो? तो का कही, तू बतिया वैसे करत हयो। अरे दादा, उ मेहरारू के साड़ी केतनी सुंदर लागत बाटे, एकदम नारंगी नारंगी है। ए हो, तनी उ मेहरारू का देखो। कहाँ? कहाँ? मेहरारू के नाव सुनते देखो, ई मर्द का केतना खुशी भे बाटे दादा। अरे, उ तो हम वैसे सोचन, पता नहीं का देखावत बाटियो। अरे, हम तो यही के मारे देखे लागेन कि तू साड़ी देखावत होइबू, तो हम सोचेन कहूँ चली न जाए, यही के नाते कहे लागेन कहाँ कहाँ। हाँ हाँ, सब पता बाटे हमका, का देखत रहो का नहीं। अरे दादा, एतना मेहरा मनई, जहाँ देखो तहाँ मेहरारुए ताड़ा करत हैं। चलो, अब चल दियो सीधे। अरे नाही नाही, घूम लियो, कहत रही ना घूमे का। घूम भएन हम, अब चलो। का करी हम ई मनई के? चलो चलो। कहाँ रहि गए दादा? अब ना जाबे दादा हम कहूँ केहू का ढूंढे, आवे का होई, गरज करी तो ढूंढे अइहैं, नाहीं तो हमरे लगे 5000 रुपया हइये बाटे, बैंक में पैसा हमरे नाव, खेत बारी कुल हमरे नाव, घर दुआर हमरे नाव, खुदे हमका ढूंढिहैं, हमका ढूंढे के कोनो जरूरत नाहीं बाटे केहू का। हाँ नाहीं तो। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।